ए भौजी, यहाँ आवा, अपन पियाज काटे, इतना आँखी में लागत आटे। का भा बिट्टी? बिट्टी गई तेल ले हला एका। अरे काटे। भाई, तो हम सोचित बन गया होए। बन गया होए, ला खाई ले। तबीयत हमार थोड़ा खराब रहा, हमके बनई ना। जब से आई है तोहर रोज तबीयत डाउन रहत, न खर्ची नहीं तो एकदम। मुड़वा यही बन्ने पिरात बा, जैसे लागत के गोजी गोजी कूचे बा। चल तुम कूच दे दो। अच्छा चला, जब बनई ना आवर आज के खाई हम ले बनाऊ ना। अच्छा बनाई देब, ला काटत तो तू। हमरे अखिया में लागत है। और हमरे लागत नाई ने, तोहार सास मानत ही लागत बहुत। दवाई काम करे, तू करा जानू, जौन मतलब अखिया से थोड़ा कादरो कम फरियाद भौजी ने, तू अखिया से फरियाई लगे बढ़िया जानू। अच्छा, हम पागल ओगल नाई है, हमें जौन उल्लू बनवत हूँ। नहीं, सब कहा तन पियजिया अखिया के बहुत फायदा करत है। हला ला, काटा तब फायदा करेला। नहीं, देखा हमार मुड़वा पीरा भाई चढ़ जाए और तब जब सो, जब काले उठो चला तब ठीक है ना, काट देता ही तब हमारा मुड़वा वहाँ पीरा है, तो तोहे बने खियाए, त आग दे देवा वहाँ। अरे नाही बहिनी। काट ही देबू तो मिल जाए खाए के, नहीं तो ऐसे परा रहे। बने दू, जिन दू ज्यादा, आधी कटोरी दे दू, उतने मर भर जाए। चटर पटर बड़ा खाए के मन कहत, पतन काहे के हमार हो। हवैया होए और काहे मन कहत? नहीं, हवैयो ना। कहत ऐसा लागत ना, कितना तीखा पाई, कितना, अब क्यों बने के देई तबै। ललचही थबै केहू जिब लपकी। अब उन्हें नगद नगद पाए के मसक लेथू, हम सबके दाली में गड़ एक झउआ पानी उबई उबई दे देथू खाए बिना। ले हमसे अब ऐसे कैसे तू बोलत है? वो कहिए तोहे नादी के पानी उबाई दिए रहे खाए बिना। काटे हमसे बड़ा बड़ा कोयरे के न्याय बलाई जात ले। जैसे बलाई वैसे तू बाला, वैसे बाला। बड़ी नाइन नाउन हऊ तू एकदम सही में। देखा भौजी है इतना जिन मजाक कर देवा करा, नाउन बनाई दी, कहाइन बनाई दे। कादे से बोला करा रच के। तू ही देखे हमार अच्छी ननद, इतनी प्यारी हो, हटा। तुम्हें बहुत मानी बड़ा मानत हूँ, काम करत ही तब ननद ननद भई है, नहीं तो जातू हरिया ननद हम गई तोहे मानित नहीं। बहुत मानत हूँ। ले पियाज काटा, मानत हूँ तो। दा, हम तोहे बहुत मानित दा। ला काटा। भला तू वैसे हम बहुत मानित है, समझो, तोहरे निगाह में खाली हम गलत भई रहित ना, जितना हम मानित तोहे ना सबसे ज्यादा मानित है। हमरे दुई बहिन है, उन्हन से हम कबो फोनो नाहीं करी, लेकिन हम तोहे बहुत मानित है। तब भैया जौन ता चैनिया बनवाए हैं, दई ना। नहीं। खाली चैन? चला दई दे। कितने वाली लेबू? ऊ का लेबू? तोहे बनवाई दी नई चैन लई ले। 1 तोला बनवाई बस। 1 तोला के हम सोच रहे 2 तोला बनवाई दे। हाँ, 2 तोला बनवाई दे। त, लेकिन बनवाई दे, जो कहूँ हमार बिटिया बियाह करे लाए होही, तो उन्हें बियाह हम दे देबू। तो का का है? कहीं नेवर लगे का ना बतिया? नेवर लगे का? ऐसे बढ़िया तू अपन धरे रह, मैं ना चाहता हार। ले लेबू। काहे के? चला दई दे बनवाई के, जब हमई लगे, जब बिटिया तहार कन्नी कब होई, तब से बेच खाई ना सारे के। चला दई दे, तब देखा जाए, दई देबे। चला जब जाए लगबू तब देबे। हाँ, ठीक। कह तू एक आखे तोहरे कानवा में झुमका बनवाई दे। बड़ी मगन भई हो भला। बहुत, इतनी प्यारी हमार ननद बा, झुमका का चीज है? कहा हम अपने आप के तोहे बिना हाजिर कई दे। कई दे तू, चला, बनवाई दे। बनवाई दे? चला ठीक बा। कल चला, कल चला। लबलबावा जिन कायदे से काटा। अच्छा, हाँ, बतियाए में ना भुलाए के। चला। जैसे तोहर मुँह चलत, वैसे हथवो। करिया में हथवा तब का होए? हाँ, नहीं तो खून बहे, डॉक्टर ले चलबू? नाही, इतना पैसा नहीं ने। हाँ, पैसा नहीं बा? भाई बेचारा हमार कमात कमात बुढ़ान जाता। हाँ, पैसा, पैसा अपना हम देब ना। भाई हऊ। हम देब ना। वो बुढ़ाए के रुढ़ाए गया बा भाई। ए, ऐसे जिन कहा, अपने भाई कैसे कहा तू? भाई के भलाई त करत ही, तोहरे चक्कर में बेचारा दाढ़ी पकी जाता, चक्कर में बेचारे के दाढ़ी पकी जाता। पुनः देखा लवंडी भाई हो। तोहरे माई बाबू का आँख नाई रहा, का करे लिए कह दिहन? ये तार माइयो कहा थी, ये तो हूँ बोल दूँगा आज। चला नगद ही का लड़त हूँ। हाँ, नगद तो बहुत हो। हाँ, चला, काटा ला। एक ही दे दे तू ना। का दे दे? दे दे। का लेबू? ला। ये का करब? तब का लेबू? तू जनता ही हो, देबे न करबू। का मांगी? बताई? एक दिन जीजा के हमरे किहाँ पठाई दे। कैसे तू कवने मुँहे कही दिहू? काहे के? तू हमसे मार किडनी ले, लेकिन तुम्हारे बारे में ऐसे मत कहा करा। तब तू हमें मानतू नाई? मानतू नाई। मालूम देता जना हम उनका ले जाती कतौ घुमावे। घुमावे ना ले जाता हूँ, किथा भी ना जाए दे। वैसे जाए दे। ना जाए दे, जीजा से बहुत नीक लागत है हमें, नीक लागत है। हट। हे जीजा के डरिया में बहुत नीक लागत है। तब तक कहू भालू हैं। नाही, उ तो हम सरहज रे मजाको नाही कह सकित का कह सकत हूँ, दुल्हा हमार खाली हमें बिदा बक सब आई हो। हम तो बोलाए खाली, मतलब बोलावत है उनका तनी से अच्छे से कौनो जरूरत नाहीं ने, हमार आदमी हमरे लगे खाली रहे। शंका उनका करत हो का तू? करब ना शंका, इतना नगद बात है, पटाई लेके तब बहिन तोहार वैसे ही आगे पीछे रगुछत रहत है। वो तो ओकर बियाह होइ गई। एकर मतलब अब हमहू कैसे क्या हबू तू? जा बनवा तू, पकपका जिन। बनावत है, चलत है। हमरे अखियन देखा आंसू आवता। माँ मम्मी याद कर, बड़ा याद आवत यार नैहरवा के। दा तब काटी, जा नैहरे चली जा तू, जा। जाई हम? जा। जा होइ आवा, आऊ जिन। पकौड़ी बनवा खाली तब जाई ने। नाही, जा तू आराम से आऊ। अबहीं ना जाबे, बड़ा प्रॉब्लम हो जाए तब तो। खाऊ न पाई भी, हर जीभ से पानी चुगत रहे, का मतलब बा? हम काटत ही, तोरे कटऊ से उठा के टेढ़ कुल काट देहू। हाँ, ऐसा लागे जना तड़का दे जात रहे, हाँ। भुलाई गए लागे। जा एक काम करबू, नैहरे जा, हम सब खाब, और हम भाई के अपने नंद मोटवाई दे कहू। मोटा जाई सही में? हाँ, और का? सही में? तू ऐस बनवत हू जैसे गोबर, एक रोटी खाए के मनई आधा ही खाए। अच्छा नाहीं कर, तू बोल दे तू। अब आए केहू सामने ऐसे बोल देबू, कहीं इनका भौजैया फूहर है। फूहर थबई की हूँ, चच्चौ कहत रहन फूहर हऊ। सेब काटे जात रहू, बिना धोए लबलबाई दे देत रहू। उ बुढ़वा वैसे पटवाई की। हाँ। और बुढ़ऊ ऐसे आई, उनके ऐसे बुढ़वा को ऐसे खियावे चाहे, बुढ़वा जल्दी जाए के बा ना, हमार से राज आए गया। बुढ़वा तो हईन खराब हऊ। तू तरफदारी कर, तू जा करा, हम जात हई भैया। जा भैया, हम बनवत ही। खाए खोए रुकू, नहीं जा। चल थई भाई, तैयार हो, कपड़ा उपड़ा धरब ना, तब से बने देबू तो खाई लेबै। जा हुआ, हुआ। चल थई जानू, ठीक। जल्दी से बनाऊ बिट्टी, हल्दी से बनाऊ निक निक हो।